बाबा हमरे जौन है, एक तो गूंगा है, का जनी कहा कहा थी, कुछ समझ में नहीं आवत। और दिन भर हमका जौन है, सुबेरे से लेके संझा तक भ्या भ्या कह के दौड़ा के बहाय देत, कतौ एका हाँके आवा, कतौ बकरी हाँके आवा, कतौ गाय हाँके आवा, बोलाए है। का भाई, का भाई, कहाँ मेहरारू देखत बैठा है? तो बिना मतलब जौन हाकत रही था, आई तो। हाँ, करता रहा, मरौक जौन आ दौड़त रहा था। हाँ, भा। आओ। का भा इतना का? का करी आखिर? हाँ, एकरे खातिर जौन आज दिमाग कहाँ का लाली देखबे मेहरारू के हमरे, देखबे हमरे मेहरारू का, जौन हाँ बतावत हा, हम मेहरारू के दिन भर से बैठल देखत रही थे। कहाँ आधी बात हमरा समझ में आवत है, ये ऊपर है कर का बताई अब? हाँ, अब बता रही। हाँ। एक बात बता दी। का करी, इतना बड़ा से इतना बड़ा होइ गए? हाँ। हमारे उनका ठोक गया जौन है। हाँ। अब हाँ, पहले फिर जौन है। हमका थका डाला। नहीं, हम तोका ना मारब। हाँ, एक तो गूंगा गांगा काका आ जाए ना, तो काका मारिए जो ना, जो हमारी तो पेलत रहा था एकदम जब अरे गूंगा का जाने कहाँ पागल लड़ता। अरे यार, समझ में आता कुछ यार। अरे यार, का जानी का कहत है यार, मतलब उनके घर एक मनई नहीं समझ पावत है। अरे यार, जा यार, गाय हाँके कहता हाँक के जा यार। इतना बच्चा का इधर का करी आखिर जो हाँकत तो है गोरू कुल। क्या यार, गूंगा से हम परेशान है इनसे। जा, हाँक के आओ यार, जा। जा। ए, कह के। ए, कह, जा, जा, जा। और काका, का हाल है, भले, हाँ? हाँ, ये कुछ नहीं समझते, पागल आदमी है, खड़ा हाँ देखा। जा। और का हाल ये बरवा काका बहुत मस्त रखा है यार। कहाँ कटावा है? अच्छा, वो कहती जो ना हुआ, हाँ? आराम से लउए कटा ले। अच्छा, दुई कौड़ी के यहाँ? अच्छा। 50 रुपये ले ली। बहुत रद्दी मनइया। चला तू हमरे साथे चला, ये कुछ समझ में नहीं पहुँचे तो बात। ठीक है, हम जाते हैं। हाँ, ठीक है, ठीक है।